खेत ओत ना छूटे, ठीक है ना, ओकरे चक्कर में रहा। जैसे बोए जोते, तैसे बोए जोत। काहे? हमार खेत है, हम आपन लेते ही, हमको तोका छोड़े के पड़े, ना तो हम प्रधान को बुलाऊ। जा, प्रधान को बुला लो, जा। 10-15 साल से, मतलब अभी कम है, जमीन भी कब्जा कर लिए, उसको देने से मना भी कर रहे हो, कह रहे हो कि हमारे आजा बाबा ये 15-20 साल से कर रहे हैं, फरार करोगे? नहीं साहब। उसकी जमीन चुपचाप उसको दे दो, नहीं थाने ले जाके ना इतना लाठी मारूंगा ना, इतना लाठी मारूंगा ना। बतिया सुना, 50 नहीं दे के मैं काम चलाए। हाँ साहब। हो जाएगा, मेरे को घूस देता है। कब आऊ बहिनी? बहिनी, 2 दिन भई। का भाव, सब ठीक ठाक बा? हाँ, सब ठीक। आऊ भले रहू? हाँ, मऊ ठीक रहे। ये हमके लाओ साफ सफाई कइ ली तनी के। नाहीं, भले करू, साफ सफाई जरूरी है। बिना बारिश के समय है, इतना हियाँ तोहरे घास होस बरी चाहिए, जस कीरा बीछी ऐसन। हाँ, जब मनई न रही तो जानवर रहबे करिए ना। हाँ, कहा तई बहिनी? हाँ। का भा अपने खेतवा के बतिया करू उनसे, छोड़िए खेतवा के ना हो? हाँ, कल समूह के आ रहे हैं, हाल चाल लेबी ना, तो उनसे हम कहे, हमके भैया इतना दिन बहुत जोते बोया, अब खेतवा छोड़ दे हमार। तो कहें चला ठीक बा, देखी थे, बात तो कह रही, अब देखा मिले उले आज बिहान में ना, फिर कहा। हाँ, कही दे, ओमा इतना अनाज पैदा होत, कहत ही तोहका ज्यादा देते ना हो, अपने लगइहैं, अपने कटिए पिटिए धई लेइहैं। अब रास तो हमेशा हम सब देखत ही केतना केतना होत गया है ना। बात तो सही कहा, बट ई बात ना हमका कऊ मनई कहेन कि बहिनी तोरे के में इतना होत है, तू पटाऊ दे दे, तबो पाई जाबू खाए बरे का, चालू होई जाए। और तो का? हमके बात सही कहा बटन, छोड़ावा देखे तो, और यो जान लगा खेत अब के हमार छूट गया। हाँ। वैसे छोड़ा लेबे करब तो तुहिन का देब हम। हाँ, ठीक है, हमका दई देवा करू, ईमानदारी से, काटत, मतलब लगावत कहीं तो तोहका ना बोलाउब, लेकिन जब पीटे लागब तो तोहका बिना बोलाए हम पीटब ना, रास ना बांटा करब। नाहीं, हमका तोर ऊपर भरोसा बा, कोनो बात ना बाटे। अरे, हमका जे बेईमान, तू थोड़ था लैला, अपन मेहनत के जितना उतना लैला ना, और तो देन के चाही। अरे, वो भगत बहुत होशियार अहा, जानतू ना, इतना रास होत कहत ही, उहिन से बेच के उनके घरे के पूरा खर्चा चलत है। देखत यह उतना घर बनवाए ले बाटन ना, खेतवे से तो उही, और कहाँ कमाई बा कवन उनके? बात तो सही कहत बाटू, नाम बा उनके भगत और काम करत हैं चोरी के। और का, 3-3, 4-4 बीघा खेते के राशन बतावा, गोहूँ चाउर बेची है तो केतना होए? अब दुई परानी, तीन परानी केतना खइहैं ओमा? हाँ, सही बात है। वो हम कुल के खेत छुड़वा लिए उनसे, बगिया वाला, ठेंगहा वाला, जहाँ खोए जितना बा हमरे ना, सब छुड़वा लेते हैं और सब तुहिन का दे देब। हाँ, ठीक है बहिनी, हमका दे दू, हम जोन जोन तू कहबू ना, अरहर, जोन्हरी, हर चीज बोए के तोका भेज देवा करब परदेस में। ठीक बा। हाँ। ए भगत भैया, का तई खेतवा अब की ना जोते बोया? काहे का भौजी, ये बेरन डाले है तो मोका लगाओ कि बताओ दिया तोका, खेत ओत ना छोड़ब, बताइ देत ही। काहे के ना छोड़बे? हमार खेत है, अब छोड़वावत है, हम छोड़ा तू अपन आधिये ले एक बार दूसरे के ले ला, अब हम खुद जोतब बोब। आधिये ले एक बार दूसरे के ले ली, ओका बरोबर करवाए है इतना, कितना पैसा खर्चा भवा? हाँ, तो हाँ, खाद पाँच कितनी डाले, मुर्गी के पाँच चार टाली डलवाए, अब चलिए हम छोड़ दी, खेत ओत ना छूटे, ठीक है ना, ओकरे चक्कर में रहा। जैसे बोझ जोते तैसे बोझ जोत। काहे? हमार खेत है, हम आपन लेते ही, हमको तोका छोड़े के पड़े ना, तो हम प्रधान को बुलाऊ। जा, प्रधान को बुला लो, जा। चला ठीक बा, अबे देखा। कम से कम 5 साल ना छोड़ब। 5 साल ना, तोका एको साल ना जोते बोए देब, हमार जमीन है, हम लेब आपन। जमीन उमीन अबे ना मिल पाए, जैसे जानता बोत है वैसे बो, और जैसे तू परदेस में बाटो वैसे रहा। हाँ, मान ला हम परदेस में ना रहो, ये घरे रहो, ये तो हमार खेते ना देबे तू। तो तू खुद बोबू तबे देब। हाँ, तो हम खुद बोब ना, चाहे वो अपने बोई, चाहे दूसरे के दे, तोसे का मतलब बाटे? अपने बोई न पाबू, उतना तोरे पास जंगरे ना आया। अकेला आदमी कहाँ से बोबू? हाँ, तो हम चाहे दूसरे का दिए दिए, अब तोका ना देबे, इतना दिन बहुत जोते बोया, बस हम दूसरे के देब। हाँ, तो हम छोड़ब ना, ठीक है ना, जा। देखित कैसे ना छोड़बे। हाँ, ना छोड़ब। हाँ जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का हो भगत, का हाल है? ठीक है प्रधान जी, कहत ही। हाँ। जौन हम उनके चटकीला खेतवा बोइत है। हाँ। वो अबकी जानत हो, यहाँ छोड़वावत नहीं है। कोनो ऐसे जुगाड़ बतौते। हाँ। कह देते कि हम छोड़े के ना होए हमको। कहे जानता हम थोड़ा कमाई हमारे बा ना खेतवा में। अरे कमाही है तो यार, कुछ हमरो कमाही करवावा तो जुगाड़ कइ देई। होइ जे तो है। हाँ, तो होइ जे, तोहरो होइ जे जुगाड़। एक काम करा, ओकर जौन आटा खेत से सब तोहरे नाम करवाए देत ही, और का? फर्जी कागज बनवा देते बस। हाँ, सब बन जाए यार, उतना पकड़ यह है अपने पास। ठीक है, अगर फर्जी कागज बनवा देबे ना, हाँ। जौन कहबे तौन देब जरूरी। हाँ, तो ठीक है, 50,000 रखे रहा, ठीक है। 50,000 में होई? 50,000 में करवाई देबे यार। और तो होइ के 1.5 लाख लागे। चला ठीक है प्रधान, यही बिना हम तोहरे साथे ही जान लगते हैं। हाँ, बस सपोर्ट करे हमार प्रधानी में एकदम खुलेआम बस। ठीक है, ठीक है प्रधान। हाँ, टेंशन न ले, तोहार काम होइ जाए। ठीक है। नमस्ते। का भाई सत्तम? हाँ? दुनिया में इंसान का ले आया है? भैया, दुनिया में इंसान ना कर्जा ले आया बा। जैसन कि मेहरारू घुमावे जाए के होए तब कर्जा ला, मेहरारू कौनो सामान लावे के होए तब कर्जा ला, ससुरारी जाए के होए तब कर्जा ला, और का थी, मान ला कौनो इमरजेंसी पड़ जाती है पैसा के, तब तो कर्जा लेबे करा। बस कर्जा, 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 कर्जा। तो एक काम करा भैया। का हो? हमहू के थोड़ा बहुत कर्जा दे देते हैं। तू काहे बिना हो? अरे भैया, हमका खाद ले जाए का है, जौन हमरे पास पैसा ना है ना, खेत हमार जौन झुरा जाता, खाद मारी तनी हरियरा जाए। खेत कतहूँ झुरात हो? अरे धनवा यार। अच्छा, को मतलब यार, उधार हम कुल मांगत है, तू हमसे मांगत है? अबहीं बताया तो, जौन कर्जे ले बिना आया है आदमी, तो हमका कर्जा दे दे भैया। भैया, हम खुदे कुल मांगत है, हम ना दे पाउब, समझे कि नहीं? जा भाई, ना दे पउबे तो। जा कतहूँ और केहू हेर ले, जानता है। ठीक है। हाँ। नमस्ते दरोगा साहब। नमस्ते, नमस्ते प्रधान जी। ये क्या मैं सुन रहा हूँ? का सुनता? इनका कोई जमीन का मैटर है, बता रही हैं। हाँ, हाँ, जमीन का मैटर है तो। हाँ, तो यहाँ पे कोई सुनवाई नहीं हुई भाई। अरे, तब का करी साहेब, ई बतावा, जब इनके जमीन हइये ना, तो हम जबरदस्ती देवाए देई? नहीं साहेब, वो जमीन हमरे, हम सब गाँव में रहते, परदेस में रहत रहे भाई, गाँव में अपन जमीन मांगत ही तो भगत हमका देत ना बाटे, और प्रधानो कहत बाटे कि जमीन भगत ही क्या। हाँ, हम तो भाई इनका से कबहू देखे ना गाँव में, तो काव जानी, हमरे हिसाब से जमीन भगतै के आव, सब दिन उहे जोते बोए बाटे, और ऐसे जौन आटे झूठा आई, जब ओका सुनत यहाँ लै ले जमीनिये हम। हाँ, भगत को बुलाइए भाई, उसके खिलाफ एफआईआर हुआ है। हाँ, तो भगत का बुलवा देते हैं, ओमा का दिक्कत है? साहब, हमरे आदमी आ चुका होते न, मगर अब इनको छुट्टी ना मिलत बा, बस कहें तू बात करा पर थाने में जाके, हम आवत है, 2-4 दिन में आ जाएंगे, अब देखे कैसे भगत ना छोड़ते हैं खेत हमारे। अरे हेलो। साहब। हाँ, भगत तनी जल्दी आओ हमरे घरे। हाँ, भाग के आओ। आवत हाँ साहेब। साहेब, जितना जौन बतावत यहाँ, सब झूठे फुरे बतावत यहाँ, एका जान ले आप, बस। अच्छा। हाँ, नहीं आवत हाँ भगत, भाई बता देइए कि उनके जमीन यहाँ कि ना बाटे। अरे शांत रहिए प्रधान जी, अभी दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा, कोई दिक्कत इसमें थोड़ी है। हाँ। यही है भगत? हाँ, यही नमस्ते। है। क्यों भाई, इनकी जमीन क्यों नहीं छोड़ रहे हो? साहब, कौन इनका जमीन? अरे, जो कब्जा कर लिए हो, बोल रही है कि जो है हम इनको दे के गए थे, मतलब यही काम, मतलब खेती बाड़ी कर रहे थे, आज उस पे कब्जा कर लिए हैं। नाही साहब, ऐसा कोनो बात ना है। हम ओकर 10-15 साल से बोहत जोतत है। ए भगत भैया, झूठ ना बोला, ठीक बा? हाँ, 10-15 साल से जोत बोत बाटे, मगर वो जमीनिया तो हमारा आता है। अच्छा, 10-15 साल से बो रहे हो, इसके पहले इसका मतलब जमीन इनकी थी? नाही साहब, ओकरे पहले हमरे बाबू अरे बोत रहे। अरे साहेब, इनके कहे के मतलब ई है कि जब से जाने लायक भएन, तब से कारभार ये संभाले हैं। हाँ साहब, तब से हम बोत रहे, ओकरे पहले बाबू अरे जोतत रहे। हाँ। नहीं साहब, ये सब झूठ बोलत बाटे। हम गाँव का आदमी बोलाए के लावत हई। हाँ, हम बोलाए के लावत हई, देखा बस बतावत हन कि ना हमार खेत या। अगर भाई इस मैटर में कहीं फॉल्ट मिला, बख्शूंगा नहीं। नहीं साहब, ऐसा कोनो बात नहीं। अरे साहब, कागज है मेरे पास। कागज दिखाओ। कागजवा लाए ना? साहब, घरे है। अबे, एकदम पागल है यहाँ का? कागज वागज दिखा दे चाही फटाफट। चला साहब, दिखा दे। साहब, हमारी दीदी है, बेटी पूछ ले। अच्छा, ये बताइए, ये जो जमीन का मैटर है, ये जमीन किसकी है? ये नहीं क्या साहब, परदेस में रहत है, अब उनका देहे यहाँ अधिया जोते बोए खातिर। ये बोल रहा है मेरी जमीन है। अरे साहब, उनका ना बहुत बेईमानी करत हैं, जितना राशन पानी हो सब रख लेते हैं, दो हिस्सा अपना रख लेते हैं, एक हिस्सा इनका देते हैं। अरे कैसे बोलत क्या, हमका बेईमान बनावत क्या तू? हमारा नाम भगत है। अरे तो भगत है, हम कहते, अब साहब तू ही सोच ले, इनका जमीनी का आपे बना सकत है तो राशन कितना इनका देत होइहैं? नहीं, नहीं, बिल्कुल बात में तुम्हारे दम है। एक काम करिए, तुम दोनों जाइए घर। अब ये मैटर आ गया कानून के अंदर, ठीक है? हम इस पे देख कार्रवाई करेंगे, जिसकी जमीन है उसको मिलेगी। हाँ, एक काम करिए, आप लोग जाइए। ठीक है सर। अरे रुका रहता हो यार, तो बहुत साहब। हाँ, बोलिए प्रधान जी। तनी एक बात हमरो सुन लें। हाँ, हाँ, बतावें। देखें, अगर आपको 40-50 हजार चाहत हो तो ले ले। मतलब मैं समझा नहीं। अरे केसिया रफा दफा कइ दे। ओहो, सारा मैटर तो अब समझ में आया। इसका मतलब है जमीन उस औरत की है और तुम लोग मिलके बीच में प्रधान आप दलाली कर रहे हैं, हैं? अरे साहेब, दलाली का करते, ये वैसे रहते नइये नहीं हियाँ, फालतू परी रहत, का मतलब है, केउ त हिले आवे। अरे, इसका मतलब ये नहीं है कि वो लोग यहाँ नहीं रहते हैं तो उनकी जमीन कब्जा कर लोगे। ऐसा तो कोई घर छोड़ के चला जाएगा तो उसका घर कब्जा कर लोगे भाई। नाहीं साहब, 10-15 साल से समय 10-15 साल से, मतलब अभी कम है। जमीन भी कब्जा कर लिए, उसको देने से मना भी कर रहे हो, कह रहे हो कि हमारे आजा बाबा ये 15-20 साल से कर रहे हैं, फरार करोगे? नहीं साहब। उसकी जमीन चुपचाप उसको दे दो, नहीं थाने ले जाके ना इतना लाठी मारूंगा ना, इतना लाठी मारूंगा ना। साहब, बतिया सुना, 50 नहीं दे के मैं काम चला ले। हाँ साहब। हो जाएगी, मैं तो घूस देता हूँ, मैं घूस नहीं लेता हूँ, ठीक है? एक काम करो प्रधान जी, उसकी जमीन उसको दिलवा दो, दोबारा ना आना पड़े हमें। हाँ, ठीक है साहब। हाँ, नहीं, साथ में आप भी जाओगे जेल। नहीं, नहीं, कौनो बात नहीं, ठीक है। प्रधान जी, अब का? अरे, तो प्रधान जी का करें अब? तोहका कागज लइके आवे के रहा नहीं है। साहब के देखाइ दीन जात तत्काल जौन आटे। अरे, तो प्रधान जी, साहब जानत हो, दरोगा है न, पढ़ लेते हैं तो फर्जी कागज। अरे, फर्जी का पे फर्जी के मोहर लाग गया है का यार, तू ऐसे बतावता है? अरे, ओका लइ जातन, जांच कराउतन, जब तक जांच हो, तब तक बेच बिकिन कहीं निकल लेता है आप। दिमाग नहीं बाटे, बस प्रधान जी, और 50,000 हमार पहुंचाइ दे, कागज बनवाई, बस हम कुछ नहीं जाने। अब आखिर तो जमीन अब पउब्या ना। तो प्रधान जी, जौन 50 दी नहीं वो? अरे, 50 हमका और चाहिए, अब साहबो के देख पर नहीं, हमरे इज्जत पे दाग लागत है, समझत है कि नहीं? और जमीन ओके तो वापस करे के पड़ जाए भाई। चलते हैं उनसे रिरकप कर देब, अबकी बोए दें, अगले साल वापस कर दें। अब वो आपे तोहार मैटर है, हम नहीं जाने, समझत है कि नहीं? जैसे मन कहे तैसे करा। हम तो कहे प्रधान जी, तोरे हाँ, हाँ, अपना देखबे तकबे ना सही ढंग से जौन आटे, कागज धरे आ हुआँ पेटी में भर के। और भाई निमरू? ठीक है। अरे यार, तोहरे लगे काम रहन भाई। हमसे कौन काम रहन? वो अपन गड़िया देते, जात रहे बाजार दवाई के यार। गाड़ी वाड़ी ना मिले। अरे यार, काहे का हर चीज हम तोका मांगनी दीत है? आज का हम गाड़ी तोका दे दी, कल जाई तोसी मांगे तो कहबे हमार गाड़ी है। अरे यार, कैसे बोलता है भाई? अरे ओके खेतवा ले रहे आदिया जौन आटे, वो आपे छुड़ावे लाग तो कहत ना रहे हमार आटे, तो हम कैसे तोका गाड़ी दे दी? अच्छा, मतलब तोहरे हवा लग गया यार। कौन हवा लाग गया? जौन सच्चाई है उहे बतावत ही। मतलब तू उल्टा सीधा बोलबे को फारूक, दोस्त है तबो। उल्टा सीधा ना बोलता ही, जौन करता उहे बोलता ही। और गांव में ना तो केहू खिए कुछ ना पा सकते हैं। अरे यार, तू नहीं देबे जाती दूसरे के मांग ले, ठीक है ना? जा मांग ले, देखित के देत है, केहू तोका कुछ ना दे जौन आटे, जौन सहूरा है तो है। इतना खराब ना सहूरा है, तू अपन देखा। हमारा तो ठीक है, जा मांग ले केहू खिए से।